का हो घसीटू भैया, तू तो अपन धनिया लड़ जाई यार। यार भैया, कौने मुद्दा लड़बो बरधनिया तू? अरे यार, देखा तो यार, 2 करोड़ के घर बनवाए दिहन, वह चार ठो गाड़ी। अरे तो अपना लाए हो, है ना, कुछ जनता लोग के कुछ भला करे हो मौजवा भरे। जनता लोग के टेंशन काहे ले, तो बंटी बबली बंटवाई दिया जाए। अरे ठीक है, मान लीन जैसे केहू चिन्हत है पूरे मौजवा में, तू का? अरे के नाई चिन्हत है यार, दबदबा है भैया आपन। अरे कौने चीज कहा तो पर? कौने चीज की बात होत है भाई? का हो टिंकू भैया, का हाल? बहुत बढ़िया है। सोचा रहने यार, प्रधानी लड़ जाई। का कौनो वर्ष सकल सही है? ए यार, ऐसन काहे कहा तो भैया, काहे ना है यार? ना, ना, दूजी लड़ लियो। अरे यार, देखो, 2 करोड़ के घर बनवाए दिए यार। घर कोई ना देखत है। बंटी बबली बंटवाए का कॉन्ट्रैक्ट हमें दे दियो। अरे तो बंटवाई दो, एक एक घर बंटवाई दो। हाँ, तो चलो, गाँव गाँव प्रचार करा जाए। चलो, चलो, बिल्कुल चलो यार। उठाओ, लेकिन खर्चा अरे तो इनके बारे में कुछ पता वता है तू का? ऐसे कैसे जात प्रचार करे? जब हम कुछ है खर्चा। अरे है का है ना यार, लियो आपन बांटो। नहीं, तब की प्रधानिया नहीं आई, जाई 4 करोड़, जाने रहो। अरे तो मुश्किल ना है यार, तू का टेंशन ना लियो। चलो तो। चलो तो भाई, चलो, जब बना है तो चला जाए, प्रचार करावा जाए भाई, लेकिन दिहाड़ी लीन जाए भैया। अरे यार, दिहाड़ी घर के पूरा खर्चा देखा यार। वही कहें, दिहाड़ी लिया जी, तो कुल प्रचार प्रसार में चला जाए। हाँ, तो चलो यार। हाँ, वही कहें भाई, मेहनत करा जाए भाई, दिन भर तोरे पीछे। वह चार गाड़ी ही ले लो, तू मौजा में यहाँ चलाओ अपन कुल तो मौजा में बंटवा दो गाड़ी प्रधान। तो बंटवाई दिहो। लेकिन प्रधान का जाना बंटी बबली ठेका देगा, लेकिन बाद में दोगली ना चाहिए। अरे बिल्कुल ना यार। मामूली जब हाँ। चलो यार, बंटी बबली बंटवाई। चलो, चलो, चलो यार, प्रचार हमारी मांगे पूरी करो। जीतेगा भाई, जीतेगा। सुअर वाला जीतेगा। क्या बोल रहा है बे, पिंगुआ तू, हाँ? चुनाव चिन्ह तो बोली। चुनाव चिन्ह। वहाँ चलो, वोट मांगो पहले। चलो। देखो, पहुँचते अपन देख लो अपने हिसाब से। हाँ। ये का है? बढ़िया, बढ़िया। देखो भाई, वो की जाए, जिताओ तुम लोग। प्रधान जी, अब की तो है, हाँ। अरे काका, ऑटो ले आओ तुम भी। अरे यार, प्रधान हमरे नौवा का है, छिनरा प्रधान। हाँ, अब इनके पर नौवा ही है। हाँ। ठीक है, ठीक है, अब इनके भी यहाँ देखो भैया। अरे, उसकी कल्याण होगा तार आपकी। प्रधान जी। अरे यार, घसीटू भैया, मंटुआ के बुलाई लेतो यार। अरे यार, वखा काव बुलाइबो यार? अरे बुलाई लो यार, अपन आदमी बुला यार, अपन ए, मंटुआ! भैया, मंटू। अरे आ जाओ, जल्दी चलो प्रधान जी के भैया। अरे ये वोट वोट मंगाए के भाई, प्रधानी लड़ा से आपकी जान पाए हो ना है? अरे जान पर अरे मंटू भैया, चलो यार, देखो आए। ये नहीं वोट के दिन पर अरे आप कहा था है कि हमारा पूरा दबदबा है भैया, दबदबा है भैया अपन यार। अच्छा। चलो आप। चलो। चलो। चलो जी, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नीम का पत्ता कड़वा है। हमारा प्रधान भड़ुआ है। अरे तूने मार रहा हूँ, खाना अरे नारा हुए नहीं जान पाऊ तो अभी नवा नवा प्रधानी लड़े हुए। चलो, चलो, चलो। ए यार, तुझे पता है? नारा लगाओ। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। हमारा प्रधान कैसा हो? हमारा प्रधान कैसा हो? हमारा प्रधान कैसा हो? हमारा प्रधान कैसा हो? नीम का पत्ता कड़वा है। हमारा प्रधान कैसा हो? हमारा प्रधान कैसा हो? प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। नीम का पत्ता कड़वा है। प्रधान भड़ुआ है। आराम से। हाँ, देवे का है। काना, काना, प्रधान जी, माता ऐसे, ऐसे। अरे, टेंशन ना लो, काना, काला ऐसा उज्जर करवाई दिया। उज्जर करवा देवे कि करिया करवा देवे? टिंकुआ। हाँ। देख पन्नी। ए, ले। ए, भाई, ये तो डेढ़ माल लेके आया है रे तुम लोग। तोरे रात में ये कहिए तो बेकार है, फलानी लड़ो। अरे यार, प्रधान ऐसे नहीं तब। अरे, डुप्लीकेट मलवा रहे थे। अरे, तो नीम पन्नी और दे। प्रधान का है मतलब कि है कि भाई लोकल लोग जीते के बाद ओरिजिनल माल ले हो यार, हाँ, नकल ना ले हो। नवा नवा भाई लड़े हैं। हाँ। अरे ख्याल करो प्रधान का। खुलवा दे भाई। हाँ। ठीक है, चलो। हमारे प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। दाल भात खाएंगे। प्रधान जी गाना मनाएंगे। अरे प्रधान चला तो। प्रधान जी। ध्यान दो भैया। अरे बिल्कुल प्रधान जी, ध्यान तो दिया जाए। हाँ। लेकिन ये है कि कुछ ख्याल करो, हमको कॉलोनी वोलोनी दियो भाई। अरे ठीक है भैया, काहे ना जौन पक्का घर है, तार ओका तुड़वाए के कचरा धरवाए दे। क्या बात करत हो? हाँ भैया, और जो नल है तार, हाँ। ओका तुड़वाए के समझ लो कुआं खुदाई दे। अरे, हाँ भैया। जनता को भरपूर ख्याल किया जाएगा। अरे प्रधान बड़ा दिग्गज है आपकी। तब तक जान लो। अरे आप बनावे वाले प्रधान हो भैया कि बिगाड़े वाले? अरे भैया हम छिनरा प्रधान होई। अरे। हाँ भैया। नौवा देख लो भैया, कब है? और नौवा आपके का है? नौवा का है प्रधान जी? छिनरा प्रधान भैया। नहीं बच्ची, पहले लगाई लो कितना पहुंचा हुआ प्रधान। चल, कहीं से चल, साले ढेर लगा। अंदाजा लगाई लियो। आपका काम सब होई भैया। तब आपका जिताई दी। हाँ, जितावा जाए भैया, ध्यान दिया जाए। बिल्कुल, बिल्कुल। कोई सब होई। बिल्कुल, बिल्कुल, आपका जिताई दी। अब चला जाते हैं भाई। हाँ, ठीक है भैया। अरे, बिल्कुल जाओ। चलो, चला जाता है। हाँ, ध्यान दो भैया। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। दाल भात खाएंगे। प्रधान जी, दाल भात जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। दाल भात खाएंगे। प्रधान जी गाँव बनाएंगे। क्या बोलो यार, ऐसे जितने को तो अरे प्रधान साहब, ये सब तो पूरा अरे नहीं, कौनो दिक्कत ना है, हाँ। काम करो, घर घर एक बोरा ना भिजवाए। हाँ, ये मत हो। अब कुछ दाल भिजवाए दी। हाँ, कुछ टाइम लगेगा, कुछ हो ही जाए, प्रधान, प्रधान। हेलो गाइस, जैसे कि आप लोग जान सकते हो, छिनरा प्रधान का इंटरव्यू लेने आए हैं। हम इनसे ये पूछना चाहते हैं कि अगर आप जीते तो सबसे पहले आपके गांव के बारे में क्या करोगे? तो चलिए, आप कैमरामैन आइए। जैसे कि छिनरा प्रधान जी, आप जीतोगे तो सबसे पहले आप क्या करोगे? क्या करेंगे भैया, जिसका बना है उसका बिगाड़ देंगे, और जिसका बिगड़ा है उसका बना देंगे, और मुर्गा और गोश्त बंटवा देंगे। तो प्रधानों की हमें चूतिया दिखा दो यार। अरे क्या बात कर रहे हो तुम, तुमको मालूम नहीं है? क्या मालूम क्या नहीं है? मुर्गा और गोश्त बंटवा देंगे। तो ये बनाओगे या बिगाड़ोगे? बिगाड़ेंगे ना, बनाने की क्या जरूरत है? पैसा लगाए हैं बनाने के लिए। जैसे कि आप जान सकते हो, ये प्रधानी नहीं लड़ रहे हैं, बकचोदी कर रहे हैं भाई। नाम क्या है इनका? छिनरा प्रधान। हमारे चेले से बात करिए यार। ये चेला आपका गड़ुआ हो, तुम भी प्रधान गड़ुआ हो। अबे गड़ुआ उड़ुआ बोलेगा तो तेरे को उठवा दूंगा। अरे आप बताएं कि अगर आप जीत गए तो गांव के बारे में क्या डेवलप करोगे? अभी डेवलप कर रहा हूँ ना, अभी मेरे चेले से बात करिए जो करना है आपको। अरे प्रधानी आप लड़ रहे हो, आपका चेला लड़ रहा है? मेरा चेला ही सब कुछ देख रहा है ना, आप उससे बात करिए ना। आपका चेला चूतिया तो नहीं है? आओ की जाए, छिनरा प्रधान की चेला जी। हाँ बोलिए। आप अगर ये जीत गए प्रधानी तो अब क्या करेंगे? अरे क्या करेंगे, नाम सुना है, नहीं सुना है इनका? हाँ, नाम सुना है। छिनरा प्रधान। जी सर। रात में घर में कूदेंगे सबके। अभी कूद रहे हैं, प्रधानी जीतने के बाद में फिर कूदेंगे, तब तो और दबदबा हो जाएगा। दबदबा नहीं, हमारा घंटा होगा। पूछो प्रधान जी से हमारे, बात करो। आप जीतने के बाद में घर में कूदोगे? घर में कूदेंगे, जो नहीं करना चाहिए वो भी करेंगे ना। अब तो हो गए ना हमारा। भैया कैमरामैन, जैसे कि आप देख सकते हो, इस गांव के जितने हमारे वीडियो देखेंगे, इस छिनरा प्रधान को जिताइएगा मत। बहुत गड़ुआ प्रधान है। इस साले से मैं इंटरव्यू लेने चला आया कि अपनी इज्जत बर्बाद कर दी। इधर आ, इधर, चूतिए के। इधर आ, बात।